रजऊ मारे लाग्यो नजरा। सरहज कै जो देख्यो कजरा, रजऊ मारे लाग्यो नजरा। अब तोहरे ऊपर भैया ये है, आगे आवे वाला समय जौन है, ऐसे तू डूबा जाओ कि दूसरे के मेहरारू लागे तुमका हूर बलमा। अरे देखो घूर घूर बलमा। दूसरे के मेहरारू लागे तुमका हूर बलमा, देखो घूर घूर बलमा। नाही सुधरे रहनिया छोड़ के जाए दूर बलमा, जो करबो मजबूर बलमा। बैठ जाए बगली तो तोहरे गजबे मुस्की मारा। बैठ जाए बगली जो तोहरे गजबे मुस्की मारा। आज से बैठो जो नजदीक, तो रजऊ होई नाही ठीक। आज से बैठो जो नजदीक, तो रजऊ बैठ जाए बगली जो तोहरे गजबे मुस्की मार्यो। सुंदर रूह जीजा कह के बोल दिए तो देख के मुस्की मारो। आज से बैठो जो नजदीक, तो रजऊ होई नाही। तो शीशा देख लियो है, अरे शीशा कबीर, शीशा देख लियो है मुँह जैसे अमचूर बलमा, देखो घूर घूर। जोरदार तालियां हमारे ससुर जी हैं, आप अखिलेश जी के पिताजी हैं, जोरदार तालियां होनी चाहिए। आज इतना बढ़िया वर मिला है आपको, वर वधू की जोड़ी सलामत रहे और बहुत बढ़िया व्यवस्था आपकी है। मैं बहुत बहुत दिल से धन्यवाद देता हूँ। बहुत बहुत ही अच्छा रिश्ता मिला है आपको और मैं जय हो। इतने से काम लेकिन ना चले, हम मतलब बराबर में कुछ है ही। हम बड़ा भाई, उनका तो फोर व्हीलर दे दी हो, टनटना घूमे, हम गाँव गाँव करी। ना, नहीं, अब ये दिमाग में सोचत है कौन जवाब दी। ये से कुछ, ये सब कौन है, ये सब हम रोज है। बड़े भाई है, तब कहा थे, वो मौका है, दस्तूर है, इसे वो पीछे ना छोड़ के भाई गलत जाते हैं। ये जो कह दे वो है, तो कहबे न करिए थे। ये कहे रहे, "जौन मिले हमसे, हम तुम्हारा हिस्सा लागे।" हम कहे, "ठीक हो।"